अरे, नुनुआ चाटे के त हमरउ मन कहत है, लेकिन का करी? अरे हाँ, सब कहत हैं जौन देहिया में पसीनवा होत है, उ नूने के न्याय लागत है। एक काम करी, रच के चाट के देखी। अरे बाप रे, अरे माई हो। अरे सरवा। अरे सार, कंचुदवा देखा ठोक दिहेस। ये देखा मालिक, जब तक तू हमार सब पैसे ना देबा ना, तब तक हम सब यहीं से ना जाब। साले ने क्या आधा अधूरा काम करे, दिहाड़ी सारा दिन के। भाग, भाग। ए मालिक, पैसे दे तबही जाब हम सब। का अलग से कहीं नहीं है। हे बेटवा। हाँ अम्मी। लकड़ी रहा चीरे के, जा त पहिले नून चटुआ खींच दूध ले आवत्या। आज हमार पनीर बहुत खाए के मन कहत है, उहे बनाऊ। हाँ, जात ही, लेकिन एक बात बताऊ अम्मी, हमार एक आध भाई अउरो असा है का जौन तोर पनीर खाए के मन कहत है? चुप! हैजा गाड़ू, पीलिया गाड़ू, मलेरिया गाड़ू, भगौती गाड़ू, तोहरे रच्चो लाज शर्म है कि नाय? महतारी जैसे बात कही जात है। अरे अम्मी। चुप जुआनी गाड़ू, अब एक्को शब्द जिन निकाले, ले जा दूध लेके आओ पहिले। हाँ, जात ही। हाँ, जा। हमार बेटवा इतना बड़ा होइ गया है, लेकिन एकरे रच्चो दिमाग है नाय। बतावा, जब महतारी से ऐसे बात करता है, तब दूसरे से कैसे बात करे? हमरे तो बहुत डर लागत है कि रोज गौनम दूध ले जात है, अगर केहू को उल्टा सीधा कुछ बोल देहेस, तो फालतू में झगड़ा लड़ाई होइ जाए। लेकिन ऐसा कौनो शिकायत तो अबे तक आई नाय बा। भगवान करे अउबो न करे। आहा, नुनवा चाटे में कितना मजा आवत है। अरे, नुनुआ चाटे के त हमरउ मन कहत है, लेकिन का करी? अरे हाँ, सब कहत हैं जौन देहिया में पसीनवा होत है, उ नूने के न्याय लागत है। एक काम करी, रच के चाट के देखी, अगर नूने के न्याय लागत होए, तो जौन हमरे मुँह में पनिया आवत बाटे, उ बंद होइ जाए। हाँ। अरे, ई तो सही सही नूने के न्याय लागत बा। अरे एका सारवा के देखा, ई अपन दहिया कैसे चाटत है? रहिया पूछी तो। अरे सारे, तै एकदम लंठई है का? कैसे अपन दहिया चाटत है? अरे काका, तू नून चाटत हा, तोहका देख हमरउ मन कहि देहेस। और सब कहत हैं जौन देहिया में पसीनवा होत है, उ नूने के न्याय लागत है। उहे चाट के टेस्ट करत रहे। लेकिन एक बात बा काका, सही सही नूने के न्याय लागत है। अरे तो ससुर, जब ऐसे बात है, अपन पसीनो गार के अपने माई दे दिया कर, सब्जी में डाल देइहैं, नून खरीदे जरूरत नहीं पड़े। हाँ ठीक बा काका, अब हम अपन पसीनवा गार के अपने माई के दे देवो करब, सब्जी उब्जी में डाल देवो करब। अब जा जल्दी से दूध लेके आवा, हम जाई घरे, हमरे अम्मी के पनीर खाए के मन कहत है। तोहरे माई पनीर खाए के मन कहत बा? हाँ। अच्छा रह जा, लेके आवत है। ठीक बा। खोलो जल्दी। हाँ। कहो काका, तोरे बेटौनऊ अबे तक परदेस से कमाए के नाहीं आए? अरे भैया, का करे, वो घरे अइहैं, वो हुआँ पैसा छापत हैं, हम हियाँ पैसा छापत हई। घरा में इतना रुपये रखे ना, चाह लेते एक मिनट पूरा गौना खरीद ले। पूरा गौना? और का? अच्छा, चला ठीक है काका, हम जाते घरे। ठीक है। हाँ। नुनचटुआ चुंडहवा सारी कितनी बड़ी हिम्मत, कहत है हमरे पास इतना पैसा है कि 1 मिनट में पूरा गौना खरीद लेब। का पता अगर एकर मूड बन गया, पूरा गौना खरीदे लाग, तो यही गौना में तो हमरो घर आया है, तब तो हमरो घर खरीद ले। नाही, हम चलते ही इतना कमाब, इतना कमाब कि उनका ससुर हम खुदे खरीद लेबै। हाँ। अरे एका सारे के देखा, एकर इतनी बड़ी हिम्मत कि दुई बस्सा खेता यहाँ ओमे ससुर घूर लगावत हैं। रह जात बताई था। हे रे, हट सारे ओमन से निकल। अरे एका सरवा क देखा, ई तो कहे पे मनता ही नहीं है। रह जात बताई थे इनका। निकल सारे निकल। हे अम्मी, देखा, आगे नहीं देता है। इनका चोरकट ससुर के देखा, ये अपने अम्मी के बुलावत हैं। रह जातउ, ये ऐसा ना मानही। न जाबे रे, हे, न जाबे? जात ही भैया। हाँ, जा भाग सारे नहीं के। ससुर नहीं के, खेत हम बनाए ही बेरन डाले खातिर और एहमे आई खगत हैं। ऐसे करी, अब जाई घरे, अबे हमका कमाए जाए के है। हाँ। हमरे बेटौना के इतनी देर होई के गए, अबे तक उ लौटा ना है। कतौ केहू उल्टा सीधा कहि तो नाई देहेस, केहू सार बिजत नाई बे। एक काम करी, लकड़िया धइ लेई तब जाई देखी तो। अम्मी रे। अरे बेटवा, तू आई गया? हाँ, ले पकड़ दूध और जा हमार झोला पैक कर, हम जात ही कमाए। का बेटवा, तू ई का कहत हा? कहाँ तोरे मन में कमाए के विचार आई गई? अरे अम्मी, जेकरे खिए दूधवा लावे गए रहे ना, वो अपने घरे के राज हमका पूरा बतायन है। राज? कौन राज बतायन बेटवा? वो बहुत अमीर आदमी है अम्मी, उनकरे बहुत पैसा है, वो चाहे तो 1 मिनट में पूरा गौना खरीद ले। अब हमहू जात ही कमाए, अपने सब खूब अमीर आदमी बन जाए। नहीं नहीं बेटवा, हमका पैसा ना चाही, तू कमाए जिन जा। नाही अम्मी, हम कमाए जाब, भले तोका पैसा ना चाही, हमका अमीर आदमी बने के है। अगर वो एक गाँव खरीदी त ना, हम कमाए के दू दू गाँव खरीदब। अरे तो उनके कमाई जिन जा, उन अपने कमाई से गाँव खरीदे क्षमता ना रखत हैं, वो अपने आजा पुरखा पुरनिया पैसा के दम पे उड़त हैं। और रही बात तोहार, तू अपने कमाई से दुई गाँव खरीदे के बात करत है, 2 बीघा खरीद ला आज के जमाना में, उहे बहुत बड़ी बात है। यही बदे कहत ही बेटवा, हम जैसे मेहनत मजूरी कइके तोका खियावत पियावत ही, आराम से ही खा पिए रहा, कमाए जिन जा। नाही अम्मी, अब तोहका मेहनत मजूरी न करे के पड़े, हम जात ही कमाए और तोहरे खातिर दू चार ठौर नौकर लगवाए देबे, आराम से खाए पिए मस्त रहे और अगर कौनो दिक्कत परेशानी होई त हमका बताए। जब हम तोहका कहि देहे ना जाए के, ना जाए के, ना जाए के है। हमहू कहि देहे अम्मी, हम जाब कमाए, जाब, जाब, जाब। अरे राम हो, चल ठीक है, जब ते इतना जिदिया नहीं है, जा चला जा, लेकिन हमार एक बात सुन ले ध्यान से। हाँ बताओ अम्मी। बेटवा जात है ठीक है, लेकिन हुआँ सही से रहा। अगर केहू तोका चार बात सुनाई देहेस, तो ओका सुन लेहा, पलट के जवाब जिन देहा। अगर लड़ाई झगड़ा होइ जाए तो हुआँ के छुड़ाए तोका? हाँ ठीक है अम्मी, तब जाए तैयार होई। हाँ जा तैयार हो, हम तोर झोला पैक कर देते हैं। ठीक है। हाँ। बेटवा। हाँ अम्मी। तैयार भए कि नाहीं? हाँ अम्मी, तैयार होइ गया ही, बस आवत ही। आवा जल्दी से। सुना बेटवा। हाँ। इहिन तोहार कपड़ा रखे ही और पूरी सब्जी बनाए के रखे ही। रस्ता बिरस्ता भूख पियास लागे ना तो खाए पी लेहा। ठीक है अम्मी, अब हम जाते ही अम्मी। हाँ जा, और हमार बात ध्यान में रख के जाया जौन कहे यही, हाँ? हाँ हाँ ठीक बा। हाँ अब जा। ए, रुक, रुक, रुक। हाँ? बहुत दूर चला आई यही। चल अब साइकिल सीख। ठीक है। हाँ। कहाँ बिचवा में गोड़वा डावत है? गद्दी सीख, गद्दी। गद्दी नहीं, पहिले हम कैंची सीखब, कैंची। कैंची नहीं, पहिले तू गद्दी सीखबा, गद्दी। ए देखा, पहिले लड़किया परे परे चलत हन, ओकरे बाद खड़े खड़े चलत हन। यही बदे हम कहत हई, पहिले हम कैंची सीखब, ओकरे बाद गद्दी सीखबै। हे देख, ते लड़किया वाली बात करबे, जमाना कितना आगे चला गवा बाटे। अगर तो गद्दी सीखे के सीख, नहीं तो हम सिखाउब उखाउब न, जाते घरे। अच्छा ठीक है, हमका गद्दिये सिखावा। हाँ हाँ, चल सीख। ठीक है। हाँ। चला ठेला। चल। अरे, अरे, देख, देख, देख। अरे। अरे बाप रे, अरे माई हो। अरे सरवा। अरे सार, कंचुदवा देखा ठोक दिहेस। तू का बताई थी का? का रे बकचोद सारे, इतनी बड़ी बड़ी कुचकुचौन की नाईं आँख लेने, तोका देखात नाहीं है रे? आए तो यार, कुचकुचुआ कहाँ दिन में देखात है? चुप सारे नहीं के, अब पहले हमका उठाओ। हाँ, हाँ, उठाओ। अरे यार, ज्यादा लग गब का तो है? हाँ, हाँ। बस, ए, हमार बात ध्यान से सुनत जा। हाँ। हम जात ही ना शहर कमाई। हाँ। हाँ। शहर कमाई? और का? ट्रेन से जाबै। अरे बाप रे। और जहाज में घूमब। अरे दादा रे। और बड़ी बड़ी गाड़ी देखब। अरे बाप हो। चलत जाबा तू सब? हाँ, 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 चला। हमहू चलबै। ठीक है, आवा चला जाए, खूब पैसा कमाबै हुईं। अच्छा, ये हमें जहाजी बैठउबे ना? हाँ, हाँ, तोहूँ बैठाउब, एनहू बैठाउब। चला, ठीक है। चला। रहि जा, साइकिल यहीं सोवाई देत ही। हाँ, ठीक है, केहू ना लइ जाए राजू। आओ, चला। आपन इलाका है। आवत जा, आवत जा। चला। कहो हे भैया हे, तू ऐसे दुइ दिन से हमें दुइ जने के पैदल घुमावत हा, कब जहाजिया बैठउबा, कब ट्रेनिया बैठउबा, और जौन कहत रहा बड़की बड़की गड़िया कहाँ बाटै? अच्छा ई बतावा, कब पहुँचब? तू शांत रहा, पहुँच गए ही, यह शहर। अब एक काम करे, जल्दी जल्दी काम हेरा तो। हे यार, हे वो देखा। हाँ। पथरे के फैक्ट्री। आवा चला जाए, अपने से काम मांगा जाए कि जनी काम मिल जाए। अगर काम मिल जाए ना, अपने से खूब बड़वार आदमी बन जाए। हाँ, खूब पैसा कमाबे ही। हाँ, आवा चला जा। चला। चला। सेठ, हमका सबका काम करे खातिर मिल जाए? हाँ, हाँ, कमवा जरूर मिल जाए, लेकिन ई बताओ, तू दुनू जने चल लेबा कि नाहीं? ये मान ला मोट टाट चल नहीं है, तू दुनू जने बहुत पातर है। अरे सेठ, तू कैसन बात करत हा? हम सभे घरे से पैदल चलत चलत पहुँच गए हियाँ शहर में, तू कहत हा चल न पाउब? एक बार कमवा बतावा, हम सभे कइके बहाय देब। अरे ज्यादा कमवा कुछ नाहीं ने, ये जौन ईंटवा रखा बा, हियाँ से ले जाए, हुआँ समकियावे का है बस। अच्छा। लेकिन सेठ, पैसवा कितना देबा? पैसवा एक जने के 100 रुपये मिले एक दिन के। 100 रुपया? हाँ। अच्छा सेठ, एक महीने कितना होए तब? एक महीने के 3000। अरे बाप रे। चले, चले। हाँ, चले? चले। हाँ। चल ठीक है, लग जा, जा ड्यूटी पे। ठीक है। ठीक है। लादा, लादा, हम अकेले लेके जाब। और सुनत जा, अच्छे से काम कहा, कभी ईंटा फूटे नहीं पाओ यहाँ। ठीक है। हम अंदर से आवत, कुछ काम है। जा, जा। ठीक है। लादा जा जल्दी जल्दी। एक हाथ करा, बहुत वजन हुए, अब हम ऐसे ज्यादा ना ले जाता हूँ। ठीक है, ठीक है, ले जा। हाँ। अरे दादा, लगा, लगा, लगा। हाँ, हाँ। अरे, चलो, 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 जल्दी, जल्दी, हाँ, हाँ, जल्दी, महीने 3000, 3000 महीने नौकरी मिला, कम हो जा। और का? 3000, हम तो जा पहले अपन गाँव खरीदब। गाँव हम खरीदब, हाँ? हम पूरा शहर खरीद लेब, तो गाँव खरीदब। पहले हम तो कपड़ा खरीदब। फिर एक ट्रक खरीदब और अपने बाबू खातिर चड्ढा खरीदब। अरे, चला, चला। ये बहुत मजा आ रहा है। चला, चला। ए भाई, हम ई काम न कर पाउब। यह काम में बहुत मेहनत लागत है। इतना बड़ा शहर है, हम जाते भाई दूसर काम ढूंढ लेबै, वही करब। और का छिनारी का है? इतना बड़ा शहर है, का यही काम है? जाते दूसर काम हेरे, 3000 रुपये से ज्यादा मिले। हाँ, सही कहत हा भैया, हमहू चलबे तोहरे सबके साथे। हाँ, चला। चला। काम का छोड़ा छिनारी का है, और का, चला। बहुत मेहनत लागत है, उसे पातर कहीं पतरा गया बहुत। हे भैया हे, चलत तही, लेकिन जौन मेहनतिया की नहीं, एकर पैसवा त ले लेई। हाँ यार, तू सही कहत हा। रहि जा भाई, सेठ बुलावत ही, जितना अपन से पैसे बना है ना, तुरंत उनसे मांगत ही। सेठ, ए सेठ, यहाँ बताओ यार। आवत ही, आवत ही। का भाव? हे देखा सेठ, हम सब हियाँ काम ना कर पउबे। यही काम में बहुत मेहनत लागत है। हमार सबके जितना पैसे बनत है, दे दे। केस पैसा? हे सेठ, हे, जौन ही हम सब मेहनतिया की नहीं, वही के पैसा और केस पैसा? ई बताओ जा, आधा काम करके छोड़ छोड़ भागत जाबा, कितना पैसा दे तो कैसे के? अगर दूसर बुलाओ हम आदमी, तो ओका कितना देब जब वो काम करे तो? ई बताओ। हे देखा सेठ, हम दूसरे के ना जानित, जितना हमसे काम करे, हमार से पैसा दे बस। दूसरे के ना जानते? नहीं, नहीं। भाग जा, जा, नहीं तो एक ईंटे मारो, खोपड़ो फाट जा तोहर से का। हे भैया, आओ चलो भाग चली, नाही सेठ मारबो करही। हाँ चला, लेकिन न सराप लागे, सराप मार तीनों मिली के तहार ईंटा के भट्ठा बंद हो जाए। हाँ, जा, जा, पहले जा, नहीं भाई बहुत मार जान ले। और का बंद होए? यार मलिकवा बड़ा हरामी रहा, अपने सब इतना मेहनत के सरवा पैसवा ही ना दिहे। जाए दे यार भैया, कुछ कहा जिन, आवत कि ना उनका ससुर के हम सरापे हा, बिहान सुबेरवा उठते ही मानना निपुर जइहैं। अच्छा? और का? हाँ। और एक काम करा, कौनो काम वाम हेरा, जौने से पैसा कौड़ी आवे, अपने से सहारा आई है। हाँ, हाँ, निगाह दौड़ावा। हाँ, दौड़ावत ही हम। ये भैया, हे, ये देखा गाड़ी बनावे धोए वाली दुकान, और कितना बड़ा बड़ा चक्कवा रखे बा। हाँ यार, इतनी बड़ा बड़ा चक्का है। हम तो कहते चला पूछी, का पता कमो मिल जाई। अगर काम मिल जाए ना, खूब मेहनत के काम की नहीं, खूब पैसे कमाए होए। हाँ, सही कहता, आवा चला। आवा। आवा। कहो हे भैया, हे मालिक कहाँ हो? तोका सब काव देखात ही हम। तू मालिक है? और का वही? लेकिन तू काहे कमो करता है? अच्छा, मालिक आपन काम ना कर सकते हैं? अच्छा, अच्छा, सब बात छोड़, ई बतावा, हमें सब काम मिले? काम करत जाबा? हाँ। कौन काम करत जाबा? चाहे जौन काम कइ दे। एक काम करा, दो जना गाड़ी धोइ दे, एक करीबा होता है सर्विस कइ दे। हाँ? हाँ। कहो भैया। हाँ। पैसवा कितना मिले? 85 रुपये। 85 रुपया? ई 50 रुपये कितने कहत हैं? कहो यार, इतना बड़ा होइ के बाटा, तोका पता ना है 50 रुपये कितने कहत हैं? 80 रुपये और 5 रुपये जोड़ दो, 85 कहत हैं। हाँ मालिक, समझ गए। अब जाता ही गाड़ी धोवे ना। हाँ, जा धोवा। आवा हो, चला। रुका, एक रख दे। रखा बा। ठोक जिन, एका साफ कर, हम ग्रीस लेके आवत ही। ठीक है मालिक। हे मालिक, हे मालिक, आपन इंजनवा चालू कर, जौन ये दे। ये हैंडल बा, चालू कर ले। ठीक है। ले ग्रीस लगाओ। हे भाई, गए, जा देखा, बाहरे पानी देता है, गाड़ी धोत रहा, हम आवत है। ठीक है। जा। यार, पानी नहीं देता है। हाँ? हाँ। पानी नहीं देता है? हाँ, हाँ। यार, ये लागत है हमसे चले ना। अब तू चलावा। लावा? ला। हम चालू कर देबे, देखा। यार, हमहू तो ना चालू होत बा। लागत है हमसे और तोसी चालू न होए। हाँ। रह जा, मालिक बोलावत ही। बोलावा। ए मालिक, ई तहार मशीनिया चालू ही नाहीं होता है। अरे यार भैया, खाली डोलायब ना चालू होए, कंप्रेसर काटे के पड़े तब चालू होए। रह जा, हम आवत चालू करत ही। द हमें दे। एक इंजन ना चालू होता है। इनका कहाँ है चालू होता? जा, जा, काम कर, जा। आओ, जा। हाँ, जा। यार भैया, अब हम थक गए यार। यार तुहिन नाहीं, हमहू थक गवा ही। अब हमार मन कहत है ई काम छोड़ के, आओ चला दूसर काम हेरा जाई। एमन काम में बहुत मेहनत लागत है, निहुरे निहुरे कमरिया पिराई लागत है। हाँ, सही कहत हा। आओ चलो दूसर काम देखा जाए। हे जौने टिल्लुइये से तू मारत रहा पनिये ने, एसी सरवा से इतना तेज तेज लागत रहा है, जैसे केहू ईंटा पाथर फइकार के मारत रहा है। अरे भाई साहब, महू जब चक्को पनिये मारत रहे ना, सरवा कतौ पाइप ये यार भागे, कतौ यार भागे, कतौ यार भागे, तो सम्हारे सम्हारे जना रुकत रहा। अच्छा झटका मारत रही? बहुत तेज तेज। आवा चला जाए। चला। हे मालिक हे। का भवा? अब हम सब थक गए, काम उम न कर पाउब, अब जात ही। ए भाई, हे हमहू के लिया चला, हमहू बहुत थक गई, अब हमहू काम उम न करबे। और इतना बेकार मालिक है ना, हमसे मार मार कमवा करवावत हा। ए भैया हे, जाए दे, मालिक मारे हैं सही ले तू, और मालिक ना जल्दी से हमारे से पैसे दे, हम सुबह जाते ही अंत ही। केस पैसे? कवन कमवा करे हाथ गया तू सुबह? अरे पूरा गाड़ी हम सबे धोए के बहाए दे, अबे पूछत हा कवन कमवा करे ही? और मालिक हमसे पूरा सर्विस करवाई डाया, अबे पूछत हा कौन कमवा करे है? ये देखा, भागत जा, इसे पैसे ना में लगे। हे मालिक, हमार से पहले पैसे दे, तब हम सबे जाब। ये देखा, भागत जा। अरे रोवात काहे आप? भाग ऐसे। जात ही। अरे, चले जाइए। न काम न धाम। यार भैया, अपने सब जहाँ जहाँ काम करे चलता ही, कतौ पैसे ना मिलता है, और जहाँ जहाँ पैसे मांगता ही, वहीं से मार मार भगाई देता है। हम तो कहता ही, अब चल भाग चला घरे। नाही, नाही, अब इतना दूर आई हद गई, चला कौनो दूसर काम हेरा जाए, के जान उन्हें अच्छा काम मिल जाए। चुप्पे रहा सारे, बोला जिन ना ठीक हो न जान लहा, सब तोहरे वजह से होता है। का हमरे वजह से होता है यहाँ? का हमरे वजह से होता है? का हम कह सकलिए यहाँ? का लिए क्या यहाँ? हे देखा, हम तोका सबको जबरदस्ती ना लिया है क्या, ठीक है? चुप रहा, बोला जिन अब। अब एक काम करा, चला और कौनो काम हेरा, और मेन बाजार में काम हेरा जिन ना, चला कतौ गली उली में काम हेरा। हाँ, ठीक है। ठीक है, चला। हे भैया, हे देखो, पथरे दुकान चली करा जाई। अबे सारे, इतना जगह ही भगावा गया, सुधरा नाहीं है। चला चो मार के। चला। पथरे की दुकान लेते हैं, पथरे के। हे एक गली दिखाता है, अब चले ही चला जाए। चला। हे भैया ही, हाँ? हे देखा लकड़ी बने वाली दुकान। तोका सबके कहे रहे ना कि जान और अच्छा काम मिल जाए। आवा चला इहू बतिया कइ लेते हूँ। हाँ, का पता ही पैसो ज्यादा दें। हाँ। चला। और वैसे अपने से देखो ले होए, कैसे लकड़िया बना था। हाँ, और जानता है भैया, यही लकड़ी के ना बेडा बना था। लकड़ी के बेड बना था? हाँ। यार, हम तो जानी लोहे के बेड बना था। हाँ। और ना, जौन पलंगिया चोई चोई करत है, हाँ, हाँ। उहउ यही बनत है। लकड़िए के? हाँ। अरे सर, हम तो जान ही ना पाए थे यार। अरे सोनू भैया, आवे अपन दिहाड़ी ले लिए तो। विनोद भैया, आपो चला आवे। अरविंद भैया, आपो चला आवे तो। ननकऊ भैया, कहाँ बाटे आप? ले, आपो दिहाड़ी ले लिए। अरे, पैसा बटत है, पैसा। चल, अपने से मांग ले। अब हमहू के दे दे पैसवा। पैसवा काम के मिलत है, कैसे फ्री मिल जात है? अच्छा, अच्छा, काम करे के पड़े? हाँ, काम करे के पड़े। कौन काम करी? अरे, जो क्या लकड़ी उकड़ी रखी है, इनका सब साफ सफाई कराओ, इनका चिराव उराव पड़े, तबे तुका सब पैसा मिले। ऐसे थोड़ो पैसा मिला, तो मेहनत का पैसा मिलत है। भैया, कितना पैसवा मिले एक दिन में? एक दिन के भैया 120 रुपया दीत ही, और तू नवा लेबर हा, एक खातिर तुका 110 रुपया तोहा लागे। नहीं, नहीं, 120 रुपये दा ना, उतना कमो करबे हम सब। हाँ, तो काम हार्ड पड़े, बताइ दीत ही। कौनो दिक्कत नहीं है। भैया चला फिर अपन वहाँ उधर जो लकड़ी परी है, हाँ, हाँ। उनका उठाए के उधर ही रख दिया। ठीक भैया, ठीक है। और भैया आप, हाँ। वो जोन कचरा पड़ा ना, उनका साफ कर लिया जा फटाक से। जा। ठीक है। जा फिर फटाक से पैसा मिले। ठीक है। कहो सेठ, एक महीने कितना रुपये होए? एक महीना का 36 रुपया भाई, ले ले अपन टाइम से, जा काम करा फटाक से। ठीक है मालिक, लेकिन कमवा बहुत हार्ड दीन है। अरे भैया, जेके जैसी शकल है वैसन काम मिलत है। अगर तुका इतना ही बुरा लागत है तो चला 10 रुपया तू ज्यादा ले ले, जा काम कर ले। अरे thank you मालिक, तहार गोड़वा कहाँ बा? जय हो। हम जाते हैं। आवा चला, यही दोनों जने उठावा जाए। दोनों जने? अरे यार, तू ही अकेले खड़ा रहा, एका उठाए के ना, हम ले जाते हैं, मसनिया के लगा रख देता ही। अच्छा, उठा लेबा? अरे ससुर, उठाए नहीं पाउब। हनुमान जी इतना बड़ा पहाड़ अकेले उठाए हियाँ से ले चला गए नहा बहरिया, इतनी छोट लकड़ी हम ना उठाए पाउब। तू ही खड़ा रहा बस, अब्बे हम जाते उठाए के रख के आवत ही। अच्छा ठीक है, उठावा। हाँ। रच के गड़िया के जोरवा लगाए के उठाया। नहीं भाई साहब, हम गाड़ी के जोर लगाए के उठाऊ ना, काहे से जब जब गाड़ी के जोर लगाई था तब तब हम भोई भोई पादी थे। अच्छा अच्छा, रहा दे, चल उठाऊ। हाँ उठावत ही। का भाव? हाँ? नहीं उठाई पावत है? नहीं। उठावा, उठावा। न उठे। न उठे? हाँ। ससुर नहीं के, अकेले ही उठावत रहन। लागत है दोनों जने से न उठे। एक बार और उठावा, एक बार और। चला। यार, वो सब कैसे लग जाते ने का? ढेंगलावत, ढेंगलावत लागत है लग जाते हैं। चला ढेंगलावा। ढेंगावत ना ले जाते हैं। हाँ। कन्हवा पे उठावत हैं, कन्हवा पे। अच्छा। अरे। जाए दे, एका ना ले चल पाऊ। आओ चलो छोटकना, छोटकना ले चली। चला। अरे यार, कितना मस्त महकत है। ई तो जैसे हमरे गाँव में भैंसी गोबरवा महकत रही, वैसे महकत बा। मन त कहत है, एका हथवा ही लाई साफ कइ दे, लेकिन जाए दे, अबहीं हथवा लाई साफ करब ना, बहुत जल्दी साफ होइ जाए। मालिक कहीं कौन काम किहे रहा, ऐसे ठीक फरुए लाई साफ करी, धीरे धीरे करी। हाँ। ये देखा भाई, काम करत करत हम थक गए। अब काम वाम हम ना कर पाउब। जितना काम करे ही जाती मालिक से पैसा मांगे और पैसा लेके तुरंत जाते ही घरे। हम शहर वहर में रह ना पाउब। अरे तो तू ना रह पउबा त का हम रह लेबै? हमहू चलता ही घरे, हमहू थक गए ही। हम जाता ही। चला। अरे बाप रे, कितना मेहनत लागत है। अब हम काम उम ना कर पाउब हियाँ। जाते मालिक से अपन पैसा मांगब और पैसा ले चला जाब घरे। हे रच के बचई है कमवा, इतना जे यहीं करही अपन। अब हमसे होए होए ना। अरे बाप रे, मैं मरे ओरे के नाई है। हाँ। हे मालिक, पूरा काम हमसे कइ लिया, जल्दी से पैसे दे दे, हमसे जाते घरे अपने। अच्छा, कइ लिहा पूरा काम? हाँ, पूरा काम कइ ले है। हाँ, तनिक देखी तो। का हो, जो लकड़िया तुका फेंके कह रहे ना, हाँ, आधी ज्यादा लकड़िया तो अभी बची है। इतने काम में भैया हियन कौनो रुपया उपया मिलते नहीं। हे मालिक हे, हम आपन काम कइ दीन ही, हमार हमें पैसे दा। भैया, हम तोहार सकलिए देख के बता सके तू कितना काम करे होबा। जो ये सब नहीं उखाड़ पाए तो तू कितना उखाड़े होबा। अरे मालिक, तू बतिये सही कहत हा, हम पूरा कमो कीन ही, लेकिन थोड़ बाकी है बस। हे देखा भैया, हियन थोड़ थाड़ कामे के पैसा नहीं मिलता है। अब ऐसा करा, तू तीनों जने हियां से लिया पत्ता तूर निकल, नहीं तो ऊ लट्ठ बरते केहू के पतो न चले। अरे ऐसे कैसे निकल जाए? जितना कमो के ही उतने तो पैसो दे दे। उतने के पैसवा तुका सबका 1 रुपया न मिले, काहे कि आधा अधूरा काम छोड़े हा। ये देखा मालिक, जब तक तू हमार सब पैसे ना देबा ना, तब तक हम सब हियां से ना जाब। साले ने क्या आधा अधूरा काम करे, दिहाड़ी सारा दिन के, भाग, भाग। ए मालिक, पैसे दे तब जाब हम सब। का अलग से कही भाई? सारे पता नहीं कहाँ नहीं कहाँ से चला आवत ही, पूरा मूड खराब करके धई दिए थे। हे भैया हे, अब हियां हम काम वाम न करबई, आवा चला चली घरे। अरे नाही यार, अब इतनी दूर आई ही, चला एक आध काम और देख लेवा जाए। बक ससुर नहीं के, जहाँ जहाँ काम हेरे चलत हा, हुआँ हुआँ सब मार मार भगवतो है, 1 रुपया मिलत नाही है। और कहते ना, आवा चला एक आध काम और देख लेवा जाए। तू घरे चलबा कि नहीं? नाही नाही, हम जाते ही काम हेरे। तू न जावत, हम सब जाते ही घरे, तू ही ऊपर पर रह जा। और का भैया, आओ चला तू घरे, हमका साइकिल सिखाया ना। हाँ चला। हाँ, आओ चला इनका। अरे नाही यार, हमहू चलबे, चला। ससुर नहीं कहते हम ना चलबे। अरे बेटवा, कमाए के आइ गया? हाँ अम्मी, कमाए के आइ गए। बहुत जल्दी लाओ, देखी पैसो कितना कमाने आ। पैसो? अरे अम्मी, पैसो तो ना लेके आए। काहे के? अम्मी रे, जितना काम मिले है ना, कुल मेहनत लागत रहा। अरे बेटवा, तू का सोचे कि बिना मेहनत के पैसा आवत है? अरे नाही अम्मी, मेहनत हम बहुत करत रहे हा, पूरा काम कर देत रहे। जब रात के बचत रहत ना, हमार हिम्मत ही डाउन हो जात रही, तब छोड़ देत रहे। हम सोची पैसो देबे करही, लेकिन देबे ना केहन पैसो। तो एकदम लंठई है का? का भा अम्मी, काहे ऐसे तै कहत है? अरे तो ई बताओ, अगर केहू को आधा काम कइ के आधा काम छोड़ देवे, केहू पैसे दे? और ऊपर से शाबाशी लेत है अम्मी, पूरा काम कइ देत रहे, रच के छोड़ देत रहे। एस बेटवा पैसा केहू न दे, यही बदे तोका कहत रहे, यहीं आराम से खा पिया ऐश करा, लेकिन तू माने नहीं, चला गया। अब एक काम करा। का हुआ अम्मी? एका झोला झंडी ले जा अंदर रख, अब ते बहरे तबे जाए कमाए जब तोरे दिमाग और बुद्धि हो जाए, ओकरे पहले तोका कहूँ जाए के नहीं बे। ठीक है अम्मी। हाँ जा। हमार बेटौना बिना बुद्धि के एकदम लंठई है का? बतावा, एक हफ्ता गवा, खट के मर के चला आई, एको रुपये लेके आई नहीं आई। चला छोड़ा, जाए दे, जौन होए के रहन होई गे। इतना दूर से आई बाटे, जाई रच के ले आई, पानी दाना दे दे, पी ले।